ठंडी में इतने काम बाढ़ी जात है, एक तो दिनहउ नानी के भगवान करत, ऊपर से काम अउ ज्यादा, गोबर पाथो, बासन मांजो, कपड़ा लत्ता इतने धोआवे का परि जात है, सूटर ऊटर कि पूछो ना। बर्तन वर्तन तो खैर गर्मी में मांजे के परत है, लेकिन एक्स्ट्रा काम गोबर पाथा, जौन है कि कपड़ा धोआ बहुत होई जात है। ला बैठ के हेठे चुप्पे मांज लई। छोटकी रे, अरे बहिनी पानी लाया, एक बाल्टी ला के धई दे आए, तई बासन तो उठा लाइन, पानी नहीं लावा। एक तो कमर से बैठे नहीं पाइत है, कमर वही फूलत मारी कमरा होन जात है। हो करई मीठ मीठ बात हमार सैया, हो करई मीठ मीठ बात हमार सैया, हो दारू पी के जब आवै दारूबाज सैया, हो दारू पी के जब आवै दारूबाज सैया, हो करई मीठ मीठ बात हमार सैया, दारू पी के जब आवै दारूबाज सैया। रतिया का मोर पिया बने लखपतिया, होते भिनसार बिसरी जाई बतिया, होते भिनसार बिसरी जाई बतिया। हाँ, रतिया का मोर पिया बने लखपतिया, होते सुबेर बिसरी जाई बतिया। अरे सब कुछ करे बर्बाद सैया, हाँ, सब कुछ करे बर्बाद सैया, दारू पी के जब आवे दारूबाज सैया, दारू पी के जब आवे दारूबाज सैया, करे मीठी मीठी बतिया हमार सैया, दारू पी के जब आवे दारूबाज सैया। अरे छोटकी बहिनी पानी लाया। का है तैनन से छोटकी छोटकी लगायो? अरे बहिनी पानी तो मंगाए ना, ती बासन मांजी थे बहिनी। नेकी के तो जबान है, एक तो ठंडी में यहाँ बासन मांजे बैठी है ना, तो का नहीं अढ़ावा, ऊपर से पानी उलाए के नहीं दे सकत है। देख नहीं रही हाथन में यहाँ नेल पॉलिश लगाए बैठी है, झुरवाई थे, हैं? पानी लाए के देबे तो हमार नेल पॉलिश ना खराब होई जाई? इनके नेल पॉलिश खराब होई जाए भले, लेकिन काम न करे के पड़े। जेठानी काम कर रही, देवरानी बैठी नेल पॉलिश लगा रही, हैं? शर्म तो ना आवत होई तोहरे? काहे का शर्म? सब सिंगार करम, काहे का शर्म? हमका बहिन जाके जौन है कि अपने नैहरिया हर तीसरिया दिन, हर दूसरिया दिन तो नैहरिया में बैठी रहती। का जनी देवर बबुआ कसा कहाँ तम भेज दिया थे रोज। उन्हीं क्या कहे से, उनसे का पूछता ही जांचता तो उन्होंने क्या कहे से हम रुका बाई। हमार जब मर्जी होई, जब चाही, जब मर्जी होई, जब नैहरे जाए खातिर परमिशन ले आवे कहू से। हाँ, जा भाई, नैहरे जाए खातिर परमिशन काहे लिया है तोय? हाँ, आई गई सीधा साधा ना देवर बबुआ कहिया, वही से नोचे रह तू। अब बासन मांजी भइन, तब जाई हम पानी लेके आई। सारे घर भरन का ठेका जैसे हमहिन लिहे हन। अब जाई हम पहिले पानी ले आई जाए। अच्छा। नहीं जाके नैहरे वैहरे, रोजे तुम नैहरे ठाढ़ी रहतू। भौजी का हियाँ जौन है के अकेले काम करे ठेका लिहे है, हैं? हैं? रोज रोज चल देते उ लड़के नैहरे। तुमसे पूछे नहीं आन, तुमका बतावे आन है कि नैहरे जाई था, खर्चा खराब दई दिया। आ 10,000 रुपया और दई दिया हमरे बप्पा का जौन है कि इलाज दवाई करावे, तबीयत खराब है। बप्पा का तबीयत खराब है तो तुम्हारे भैया भौजी और दवाई कराई है कि हम करउबै? हम अपन खर्चा संभारी, अपने घर के खर्चा संभारी कि तुम्हारे नैहरे का खर्चा संभारी? अबहिन 2 महीना पहिले जब गयो है नैहरे तो कहे कि अम्मा का तबीयत खराब है, 20,000 रुपया दे दियो, तब दीना हमें जौन लइके आन कमाए धमाए के। अब बप्पा का तबीयत खराब है, कितना तोहरे नैहरे वाले हमसे पैसा लिया था दमादन से, हैं, उनके शर्म नहीं लागत है? काहे का शर्म लिहाज लागे है? जब बियाह करी नहीं है, जिम्मेदारी उठाई हो ना, इमा शर्म लिहाज के कौन बात है? अब भाई नहीं ना हमारे नैहरे में यहाँ इतना दुख मुसीबत परी है तो लगावे के ना परी, आखिर बिटिया ही जिम्मेदारी ना हमका उठावे के परी। चलो अच्छा ठीक, अब की दिहे दई था, औरी दई हमसे ना मांगे पैसा कौड़ी। ठीक है, कहाँ रखे बताई दी, हम खुदे ले लेब। पैंटे में यहाँ पर्स जौन है धरी है टांगी जौन अरगनी पे यहाँ, वही में यहाँ धरे हैं, 5,000 रुपया ले लिया जाए। ठीक है, हम ले लेबे। आ जाई तबे संझा तक लौट आउबे। हमारे ससुरारी वालेन का नहीं शरम आवत, हमार तो वो भी गज्जू पैसा दियात दियात। अब हियाँ झूठी बोले के परत हरदम हरदम कि हमार जौन है कि सैलरी नहीं मिली। अब का करी? नहीं, जौन है ससुरारिन वाले नोचे नोचे लगाए रहत ही। हमका बैंक के एटीएम समझे हैं पूरा। चलो जाई हमहू जौन है भौजी कहती रही चक्की पाटा धरी आव जाए, जाई पिसना विसना धरी आई जाए, तब फिर आई आराम करी। अरे यार, पैसन के ना तुम टेंशन लियो, हमार मनसवा इतना कमात कि तुम्हारे हम जेब भरे रहब, खाली बस हमका घुमावा करो बस। अरे, ई तो हमार मेहरिया है बतलात। ला चुप्पे सुनी त भला। अरे यार, तुमका तो हम बियाहे के पहिले से इतना चाहित रहन, लेकिन तुम्हारे मम्मी पापा बियाहे कर दी तुरता फुर्त। हाँ, चला कौनो बात नहीं ना, बियाहे के बाद तो अफेयर जारी है हमार। का? अफेयर जारी है? लिया सोनू, अच्छा तुम पैसा, हमका बाइक पर बैठा, बढ़िया आज पूरा घूमी चले, खूब बढ़िया खाई पी चले, ऐश मौज करी चले, संझा तई लौटि अउबे। हमार पति का पता ही नहीं न मनसवा का, उका पता है कि नैहरे गई। अम्मा कहिया बीमारी का बहाना करिके बप्पा कहिया 5000 रुपया मांगि लीना। अरे यार, अउ मांगि लेतू 5000 का, 10-20 हजार मांगे के चाहता रहा। अरे यार, इतने पैसा कहाँ से आए? पिछलवे महीना बा, 2 महीना पहिले न 20,000 मांगे बैठी हन। अच्छा, तब हियाँ दूसरे मनई के साथे बताओ, ई गुरछल्ला उड़ौती पैसा मांगे मांगे के हमसे। बताओ, नैहरे वालेन के बहाने, हम तो जानी नैहरे वालेन का देती। आजे इनका हम लइके जाइत इनके नैहरे पकड़ के, अब इनके अम्मा बप्पा से सबसे शिकायत करित हम। अरे दादा, दादा, ई छोटकी कैसे है, कहीं का पैसा दिया था? आई छोटकउनो हियाँ खड़ा दियाखत है। अरे यार, अब देर ना लगा, लइ चलो जल्दी से। हाँ, बढ़िया अच्छे से खवा पिया चले, शॉपिंग करा चले, संझा तई लौटि अउबे। अरे दादा, दादा, ई का बॉयफ्रेंड आए का? ई तो कहत रही हम मइके जाइत है नैहरिए। अरे चल रहे न मई, छोना मोना का प्यार तो कर दई। अच्छा ठीक है, प्यार होई गवा, चलो। दादा रे दादा, एक मनसवा ऑलरेडी दूसरे से बताओ नाता रिश्ता जोड़े है। ए सुना ना, हम देख रहन सब। तुम कहाँ का भागत सरऊ? तुमका तो बहिन हम लतियाइत। खबरदार, मारे कोशिश न करे हमरे बॉयफ्रेंड का। अरे दादा, दादा, इठे खसक लई हम। ए राजू, तुमका कहूँ जाके जरूरत नहीं, डेराव ना। हाँ तो बताओ, मारी हमारे बॉयफ्रेंड का? हरामजदनियाओ, हमसे पैसा लइ लइके चुसौतू अपने बॉयफ्रेंड का देतू है, हैं? बीमारी के बहाना करी करी के कि जौन है कि ससुरारी वालेन कइहाँ दिए का है, नैहरे में दिए का है। हम तो ना अपने घर का खर्चा चलाए पा रहन, हमार भैया चलाए चलाए, कमाए कमाए घर का खर्चा चलाए रहा, और ना तो जौन है कि दे पा रहन 1 रुपया अपने घर का। तुमहिन का तुम्हरे नैहरे वालेन के नाम से तुमहिन का पटासे हन 2-3 महीना से, और तुम हियाँ जौन है दूसर चक्कर चलाए बैठी हो, हैं? हरामजदनिया, अब तुमका तो हम लतियाइत है। हमका लतियाई हो? तुम्हारी हिम्मत है? पुलिस बुला ली, अब जान ली हो। हाँ, हमका अगर धमकी दिए कोशिश करे तो। वाह रे छोटका, उल्टा चोर कोतवाल का डांटे। एक तो गलती कर रही हूँ, ऊपर से जौन है कि पुलिस बुलाए लिया हम। ए भैया, देवर बबुआ, हम तो बड़ी सीधी सादी का समझित रहे ना। हैं? इके नैहरे वाले से शिकायत कर दिया, पूछ तो लिए एक बार कि इतना इतना पैसा जो दिया था, तो हुआँ तक एको बार पहुँचाओ कि नहीं पहुँचा? हे भौजी, बातचीत हियाँ ना करबै, अब इनके नैहरे में जाके सीधा हियाँ फेस टू फेस हुआँ बात करब। चलो, चलो अपने नैहरे चलो। चलते नहीं ना, का हमारे नैहरे जाके डेराई कि अपने नैहरे वालन से डेराई? चलो। हे भौजी, भैया से कह दियो पीछे ना रखे आई हैं, अब हम इनका पहले हम निपट आई इनसे, इनका हुआँ फिर छाड़िन के हुए हमेशा हमेशा के लिए। अरे नहीं देवर राजा, छाड़ी वाड़ी के ना आया, ससुरे में यहाँ रहे का अधिकार ही रहे हैं, लेकिन कम से कम एक बार उनका पूछ पछोड़ तो लियो, हैं? इतना इतना पैसा ले रही बार बार, ई लफंडर का दिए खातिर, हैं? अरे छोटका सुधर जाओ, बियाह शादी होई गए तुम्हारी, फोन पर बात करत तो हम सुनित रहन, लेकिन ई नहीं जानित रहन कि मिलना मिलाना हुआ थे। चलो ई लगे चलो पहले पे नैहरे में, तुम्हार बाप भाई सुधी आई है तुमका, काहे से कि हम हाथ लगौबे तो तुम केस पर उतारू होई जइहो। मारिस पीटिस न भैया, समझदारी से काम लिया जाओ। चलो, चलो, अपने नैहरे वालन के का हम डेराई थे? देखा तो कही भी तो बोली रही, किंचो आखिन डेरे हया शरम लिहाज हइये नहीं। एक तो बताओ, अपने मनसवा के सामने बॉयफ्रेंड के साथे बतलाए रही, हैं? इलू उलू कर रही, अब बतौती हैं कि जौन है, हम जौन है डेराते नहीं कहू का। लाई पिसना उठाए के हम भीतरे धर दई। अरे तो बूढ़े जौन बतावत हो, अब ई उम्र में यहाँ घूमे जाबे हम। अरे यार, घूमे जाए खातिर उम्र देखी जात है, हैं? चलो लेके चली, कहूँ घुमा लाई चले दुबरी। हाँ, ट्रेन से टिकट विकट कराई के। अरे हमार बिटिया दामाद आई गए हैं। नमस्ते अम्मा, नमस्ते बप्पा। नमस्ते बिटिया, नमस्ते। सास ससुर जी पाँय छुई। अरे खुश रहा दामाद बाबू, बने रहा, नीके रहा। लिया अपनी बिटिया कइहाँ अब हमेशा हमेशा के लिए यहाँ बैठाए रखो, हमका नहीं रखे तुम्हारी ये बीत के बिटिया कइहाँ। जन तो का करिन, हैं? हमरे पीठ पीछे इनका दूसरे लड़का के साथे चक्कर है। आ जौन पैसा वैसा हमसे बहाने से मांगती हैं, सब वही का देती, वही के साथे घूमती, उड़ती, खाती हैं। आ ई बताओ, 2 महीना पहले 20,000 रुपया दीने रहे, तुम्हारे लगे दीन ना है कि नहीं? कहिन अम्मा बीमार है। अरे भैया, तुम्हारी मेहरिया आए, मान लिया बहाने से मांगिन लिहिस होई, तो वही में कौन बड़ी आफत आई गए? हमका तो नहीं दीस ना, हम कबो भगवान की दुआ से बीमार होई, समझ गए भैया? मान लिया 20,000 मांगिस तो अपन उड़िस खाइस, आखिर यहू तो आजादी चाहिए। अरे और का हमारी भैया, बिटिया। दामाद बाबू, मान लिया 20,000 लेके तिनिक बॉयफ्रेंड के साथे घूमिन लिहिस, तब का होई गवा? हैं, आजकल के जमाने में ई तो चलता ही है सब छोटा मोटा। अरे ससुर जी, ई का कहा, तुम्हारे शर्म नहीं आवत है? हैं? अपनी बिटिया का बढ़ावा दिया था, हमका ना चाहिए बीत के तुम्हारी बिटिया के बहन बियाह एक साल नहीं भई, जौन है कि बीते बीत के जौन है काम कांड है, हमका नहीं ले जाए के साथे, हमका रहन का नहीं। जब दूसरे बॉयफ्रेंड के साथे का घूमे का है, तो वही के साथे जाओ, बियाह शादी कर दियो, हमका नहीं रहे के का ले जाएगा। अस कैसे ना ले जाई हमारी बिटिया कइहाँ, आय? तोहरे नाम रिपोर्ट कर द्याबै। हाँ, केस ठोक द्याब, दहेज प्रथा लगाए द्याबै, हानि मानि का दावा ठोक द्याबै, टॉर्चर करे का दावा ठोक द्याबै। हाँ, जहाँ आठ नौ केस लगाइन, जहाँ शुद्ध पर जइहो। समझ गए दामाद बाबू? लइता तुमका जान का पारी। आ सुन लियो कान खोल के, 50,000 रुपया हमारी बिटिया कइहाँ आज के बाद दियो, आधा हमार बिटिया हमका दे खर्चा खराबा का, आधा अपना का रखी, समझ गए? बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड के साथे घूमत तो घूमे नहीं देते, का करे के तुमका? हाँ, और ज्यादा इगिर तिगिर करे तो सीधा तुमका दहेज प्रथा लगाए के जेल के अंदर करवाई दिया। अरे दादा, दादा, इन्हों दोनों ठार की हैं सासा ससुर, इनसे बताइस त कोनो फायदा नहीं ना। दमाद बाबू, सुन लिहा, थोड़ा समझदारी से काम करे के चाहिए। आ सुन लिहा दमाद बाबू, हैं? आ 50,000 रुपया महीना, हर महीना हमका भेजवाए दीन करो, ठीक है? हमार बिटिया खर्चा चलाई, आधा हम, आखिर कमात हो लाखन रुपया दिल्ली में है, तब का हुआँ हर्जा है? दादा रे दादा, अब हियाँ से हम भागिन जाई, माता दिमाग खराब, दिमाग फाटा जात है। आए न है समस्या सुलझावे, हियाँ उल्टा ई सब ठरकी बने बैठी। देखिया बिटिया, कौनी तना दमाद बाबू डेराए के भाग गए। अरे अम्मा, सही तो करियो, 50,000 रुपया ठीक है डिमांड करियो। हाँ, कम से कम 20,000 25 हम ले लिया करबे, 20-25 हजार में तुम दोनों जने घूमे हो, ऐसे करियो, ठीक है ना अम्मा? अरे ठीक है बिटिया, टेंशन ना लिया, हम पंचे तोहरे साथे हैं। का जानी हमारे देवर बबुआ अबै आए नहीं न, आ छोटकी अबै नहीं आई, हमका तो डर लागत कहूँ झगड़ा ना बढ़ी गा होई। इतना सीधा साधा हमार देवर, आ जौन है कि ई चंडालिन मिली, सुनता ही नहीं कहा सुना, ना तो घर में ये कढ़वा धंधा करावे, बस खा लई, वह बस निकल लई, खाए लई, निकल लई नैहरे के बहाने, और दिमाग खराब है। हमार सीधा साधा देवर का जिंदगी बर्बाद कर दिहिस आए के कुलच्छनी। का रे मोटकी, काहे चिंता में बैठी? अरे का बताई देवर का देवरानी का, जनते है रोज के लड़ाई, रोज के लीला वहाँ, आज तो हदई पार कर दिहिस। हाँ रे, हमरे भाई का जिंदगी बर्बाद कर दिहिस मेहरिया, कुलच्छनी का जानी कहाँ से मिली गई। अरे चलो, घर में काम धंधा नहीं करती रही, कुछ नहीं बोली तरह, चलो कौनो बात नहीं, आज नहीं काल तो लड़का बच्चा होइहैं, जिम्मेदारी तो समझिहैं कम से कम, लेकिन चलो घर में ना करें, लेकिन ई भी काम तो ना करें। आय? का भवा, फिर कौनो बात भय का? अरे का बताई अब तुमसे, अरे वही का कौनो दूसरे लड़का के साथे चक्कर है, हाँ, बॉयफ्रेंड का चक्कर है, 10-10 20-20 हजार पैसा ऐंठ ऐंठ नैहरे के बहाने कि बप्पा के तबीयत खराब, अम्मा के तबीयत खराब, वही बॉयफ्रेंड का आवारागर्दी, वह लड़िकवा जौन है लफंडर का दियात है, और वही के साथे घूमत है। बता लियो भला, हमार भईवा बेचारा और परेशान होइगा होई। चलो काम धंधा नहीं करत रही, कपड़ा लत्ता नहीं वही के धोवत फींचत रही, प्रेस नहीं करत रही, तब तक तो चलत रहा कि चलो तुम कर देतु रही, लेकिन इतना बताओ ज्यादा आदत खराब है कि बताओ बॉयफ्रेंड का चक्कर। आ गया भैया, का भवा? अरे भैया कुछ नहीं, कुछ दिन मायके में रहिहैं, सुधर जइहैं। भौजी खाना बनाए हुआ ला निखार दियो, खाई ले। हम जाए जाए भौजी आराम करे, हमका खाना पहुँचा दियो कमरा में। हमका लागत देवर बबुआ बड़ा टेंशन में, कुछ बतउबो नहीं भवा। चल अच्छा, वही का जबरदस्ती, जोर जबरदस्ती न पूछे, अब देवर राजा टेंशन में है, ठीक है। खाना वाना दे, फिर अपन धीरे धीरे काल तक काम हाल चाल ठीक से पूछबे, का भवा का नहीं भवा। तोहूँ ज्यादा टेंशन ना लियो, ठीक है। अच्छा छोटकौना ख्याल रखिस। हाँ हाँ, हम छोटकौना ख्याल रखबे, टेंशन काहे ले तू। अरे छोटकौना, ए छोटकऊ, अरे फोन बाजत तोहार। इतना बेचारा टेंशन में है कि एका बगल में फोन बाजत एका सुनाई नहीं परत। हेलो। अरे हम बोल रहे हैं तुम्हारी डार्लिंग। तुम काहे फोन करेव? अरे छोटका हुआ तो निकिता से बात कर लियो, कह दियो कब आई हैं। लागत तोहरी भौजी तोहरे कमरे में है। हाँ, खाना दिया आई रहे। अच्छा, तो उनसे कह दिया, उनहू खड़ी रहे, खुशखबरी सुन लिए। कैसे खुशखबरी? अरे यार, तुम पापा बने वाले हो। जौन हमारी जेठानी से कह दिया, तुम बड़ी मम्मी बने वाली हो। का? एकदम सही बताया, हम पापा बने वाले हैं ना? अरे भैया, ला हमसे बात कराते। लिया हैंड फ्री करें, भौजी से बात कर लिया, बात करवैया है। अरे छोटकी, हम बड़की मम्मी बने वाली है ना? हाँ जेठानी जी, तुम बड़की मम्मी बने वाली हो। अरे छोटकी, हियाँ आई जा हमरे लगे, तोर सेवा बढ़िया करबे, दोई का बनाऊ खनाऊ, तोरे मन का बढ़िया बनावा खवावा करबे। नहीं नहीं, हमका हुआँ आवे के जरूरत नहीं ना। 9 महीना तक का हियाँ रहबे, बच्चा होई जाई तो बाद में देखा जाई। जौन है, खाली खुशखबरी बतावे खातिर फोन करा रहा है। अच्छा चल ठीक है, जस तोर मन। अरे भौजी, कहा तो हियाँ आ जा भौजी, नीक नीक बढ़िया बना बना खवावा करी। काहे हमरे नैहरे वाले नीक नीक नहीं बनावे जानत ही, हैं? इतना बताई दी ना, बहुत आए, खुशी मनाओ। 9 महीने बाद। अरे बिटिया, अपने ससुरे वाले का फोन कर, अब बताई दे, कह दे लड़िका भवा है। हाँ अम्मा, महू सोचित रहन अपने मनसवा से त कम से कम बताई दई, अपने जेठनियों से बताई दई। अबहिन दौड़त चले अइहैं दुई जने, आ जेठ जी सबसे बताई दई, देखत चले अइहैं अबहिन देखे खातिर। अरे बिटिया, तो थोड़ा दिमाग लगा, ऐसे थोड़े लड़िका देखे दिए, काहे 9 महीना हियाँ रही है, सेवा करे ना, ऐसे थोड़े। अरे कम से कम 2-3 लाख रुपया मांग तब इके मुँह देखे दिहैं, ऐसे न देखे दिहैं। हाँ। अरे अम्मा, तोहू सही दिमाग लगाया। हाँ, सही कहे, कम से कम 2 लाख रुपया मंगबे तब इनसे मिले दिया, मुलाकात करे दिया, आ नहीं तो ना करे दिया भाई। हाँ। चुपाए रहत ही, फोन लगाई त भला। हेलो। हेलो, हाँ। अरे तुम पापा बनि गए हो, लड़िका भवा है। का? एकदम सही बताए, पापा बनि गएन? ई तो बहुत बड़ी खुशखबरी दिहा। हम जाइत बाइन भौजी भैया का जल्दी से बताई जाए। अबहिन आए तोहरे लगे, ठीक है, मुलाकात करे अपने बेटवा से। रखी दे फोन, रखी दे। ठीक है। ए अम्मा, जस बताए वसे करेन, रखी दीना फोन। अब आवे दियो तो बातचीत करा जाई। इनका सारेन का मुलाकात ही ना करे दिया, ठीक है बिटिया, जब तक लाख 2 लाख रुपया ना ले लिहो। अरे बप्पा, काहे टेंशन लियात हो? कम से कम 2 लाख रुपया तो लियाबे करब, नहीं कह दिया जाओ भाड़ में, लड़िका कबे जिंदगी मुँह न देखउबे। यही बहाने कम से कम चूसक तो मिली पैसा। देखेव जी, हमार बिटिया कतनी समझदार होई है, जतना पैसा 9 महीना तक का लगावा, हमार बिटिया कुल वसूल लई। अरे भौजी, लागत हमार मेहरिया सुधर जाई, आज तो बड़ी सुधरी सुधरी आवाज से बोलत रही। अरे भैया, लड़िका बच्चा हुआ तो अच्छे अच्छे के जिम्मेदारी आए जा, सुधर जाती हैं औरतें, काहे ना सुधरी जाई? अब एक लड़िका होइगा, महतारी बनि गई, सुधर तो जाबे करी हैं। अरे भैया, हमका खुशी है, जल्दी से आपन जौन है कि देखी चला लड़िका, हाँ, बड़ी मम्मी बनि गई ना। ए भैया, 9 महीना तक का हियाँ रह लीन, लड़िका होइगा है, अतना बोलावा का नहीं है, लेकिन अब चल के अब लइके चला जाए, प्रोग्राम करा जाए अपने हियाँ बढ़िया। हाँ, बढ़िया नाच पेखना करवावा जाई, आ उ का कहा था बैंजो वैंजो बोलवावा जाई, सावा बधावा लइके इहन के नैहरे वाले पेरी घुमावा जाई, मने इनके खवावा जाई, छट्ठी बारह करा जाई। अरे काहे नहीं भौजी, एतना एतना कमाई धमाइत है, हैं? लाख 1.5 लाख रुपया दिल्ली में कमाए रहन, अपने बेटवा के धूमधाम से बरहव करबै खुदै, गाँव भरे में नाम रोशन होइ जाई। अरे कहाँ गए सब जने? अरे ए अम्मा, लागत सब जने आए गए, जल्दी जा लड़िकवा लइके जल्दी भीतरे पौड़ाए आव जाए। आइ जाओ, हम भीतरे हन सब जने। अरे कहाँ गवा छोटका हमार लड़िका, हम तो बड़ी मम्मी बनाई दिहे हमका। ला भाई, हमरे लड़िका का देखावा जाओ। अरे छोटका, पानी वानी न पूछियो अपने जेठानी का, पहली बार तोहरे नैहरे आएन। ए जेठानी जी, पानी वानी तो तुमका पी के आवे के चाहिए ना अपने घर से। और रहि गई बात लड़िका के, तो लड़िका ऐसे थ्वारे दिखाई दिया बा, हैं? कम से कम 2-3 लाख रुपया दिए तो लड़िका का देखाउबै, नहीं लड़िका का हम मिले न दियाबै कबो जिंदगी में। अरे छोटकी, ई का कहत रे? उहो कहा का है, उ बाप है, 2-3 लाख रुपया लइके तब मुलाकात करई है, मुँह देखई है। हाँ, ई कौन तरीका है बात करे के? न चाह पूछे, न पानी पूछे, न उनका, न हमका। पैसन का डिमांड पहले होई गई। चलो अच्छा ठीक है, तुमका हम 2-3 लाख रुपया तुमका हम दइ द्याबै और जब दिल्ली जाबै तुरंत बैंक में भेजौबै। अब तो हमार लड़िका कम से कम दिखाई दियो। बच्ची दिखाई दिया, तनी दूरी से आन, इतना आस लइके आन, लड़िका से मुलाकात न कराई है जई हम। आखिर हमार देवर ऐसी कौन सी गलती कर दी जौन इतनी बड़ी वही का सजा देव तू है? ऐसे कैसे मान लई कि तुम 2-3 लाख रुपया दइ दिया हो? चेक बुक हमरे पास रखी, उमा साइन तो कर दिया तो मानब ना, हम जाए के अपन बैंक से निकलवाई लियाब। हले, यही चेक बुक मा साइन कर दिया तो फिर लड़िका से मुलाकात कराई। अपने लड़िका के मुलाकात करे खातिर हम कुछ भी करे के तैयार हैं। हमार लड़िका से बढ़ के कुछ नहीं ना। लियो, हम 2 लाख रुपया पर चेक साइन कर दीना। अब तो दिखाई दी हमार लड़िका। जा रे अम्मा, भीतरे से लड़िका लाया। खड़े रहो दामाद बाबू, अबे देखो लड़िका लाइत है। जौनी तन के बिटिया वही तन के महतारी बाप दांत चियार रहे, एक्कौ दई न दमादे का बैठक कही रहे न हमका। ई इज्जत है बता ससुरारी में इनके? इतना खाली पैसा दिहे रहा, पैसा दिहे रहा हर महीना, एटीएम मशीन बनाए हमरे छोटकौना का। हले भौजी, देख कतना सुंदर लड़िका हमरे पा गवा है एकदम। अरे भैया देवर बबुआ, तोहरे पर न जाइए, कोई दूसरे पर जाई आए। अने पापा आई हुई के एकदम बहुत सुंदर, बहुत ग्वाल मटवाल चेहरा है। हो पिया लल्ला के हमरे खेलावा करौ, ताली बजावा करौ, ताली बजावा करौ ना। चलो, अतने दिन बहुत रह ली हम, अब लइके चलो अपन लड़िका अपने घरे। अब हुआँ जौन है नामकरण करवावा जाई, छट्ठी भरही करवावा जाई। आ सास ससुर जी तुमहू पंचे बधावा पेरी लइके आवत जायो, आखिर मनइन के खाना पीना करवउबई। अम्मा री, तई लड़िका लइले तो बतलाई। सुन लियो ऐसी, हम ना जाबे कहूँ, आ तुमका दोबारा मुलाकात करे के होए तो फिर से पैसा लइके आयो तो मुलाकात करियो, समझ गयो? हम ना जाबे। ई तो कौनो बात ना भाई, अबहिन 2 लाख रुपया चेक पर साइन कर दीना तो मुलाकात करवायो, अब घरे न जइहो अपने, हैं? जे बार मिले के होए पैसा लइके आवत जाई, हमारा हक हमार लड़िका आई। हे छोटका, ये, ई तो बहुत गलत कर रही हो तुम ना, एकदम जौन है हमरे देवर कहिया ब्लैकमेल कर रही हो, समझ गई हो? उ नहीं वाला सीधा साधा उल्लू बनाए हो, हैं? शुरू से वैसे पैसा ऐंठत जातू, ऐंठत जातू, चलो कोब्बो कुछ नहीं बोला, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, लेकिन कम से कम अब लड़िका होइगा एक ठई, हैं? उहू को हक है, वो बाप आए वही क्या, तो वो पैसा दे दे मिली, वैसे मुलाकात करी। एक तो पहले न तनी बड़ी गलती करे बैठी हो। इतनी बड़ी गलती करे बैठी तउन हम एक्सेप्ट कर लीना है। अउ केहू होते ना तो कहते कि हमार लरिका ना आए, लेकिन हम जानित चलो हमार लरिका आए, हैं? इतने तुम्हार काम इतने गंदे हैं कि पूछो ना। और सास ससुर दाँत चियार रहे हो खाली तुम पंचे, सास ससुर के नाम पर धब्बा हो धब्बा, हैं? हम अपन लरिका लइके जाए रहेन, देखी तुम कैसे नहीं देतू, हमार हक है हमार लरिका में। का कहे, लरिका लइके जाए रहे, तुम्हार हक है? देखी तो कैसे लइके जा, छुओ तो लरिका। ई लरिका का हम पालब पोसब अपने नैहरे में लइके। 50,000 रुपया महीना दिया इका खर्चा खुराकी का। भैया अब तो सबर नहीं हुआ, अब तो कुछ पानी ज्यादा ही सर पर चढ़ी गवा। लरिका लइ ले चल दे, इनका रहाई दे हियाँ। काहे टेंशन लिया तो रही जा भाई, देखा तुम्हरे ऊपर कतने केस ठोकवाई था। हेलो, हेलो, हाँ जी, हाँ जी, थाने में पुलिस इंस्पेक्टर, जल्दी आ जाओ यहाँ केस कली के घर। हाँ जी, हाँ जी, बहुत बड़ा केस है। अब तुमका सब जनन का समझ में आई, तुम का जाने? बियाह ऐसन थोड़े तुमसे करा, पैसन के लालच में बियाह करा। 1-1.5 लाख रुपया महीना कमात हो, तो ले आबे ना तुमसे, हैं? ऐश की जिंदगी जीबे। आए रही पुलिस, अबहिन देखो कई धारा तुम पर लगवाई। अरे भौजी, ई का होइगा? हम तो अपनी जिंदगी से परेशान होइ गएन। हम तो सोचा रहे चलो ई सुधर जइहें, लेकिन ई तो सुधरे के मान की नहीं, उल्टा ऊ बता हमरे ऊपर केस ठोंकी दीनी। अरे बच्ची छोटका, ई का करतू है? अपन घर बर्बाद करतू, बियाह शादी शुदा होई गई, एक लड़का के महतारी होई गई, ई काहे बीत के ड्रामा करा करतू? मात्र वही पैसा लूटे खातिर। आई पैसा चाहिए तो पैसा दिहिन तो कतना, तोहरे महतारी बाप वही तन के पैसा चूसे वाले, कितना पैसा खइहो तू पंच भगवान। ऐस मौज अब ना करो, तने दिन तक का बहुत पैसा खाए सब जने, ऐस मौज करे हुए। आई अब तो एक लड़का होइगा, जिम्मेदारी समझो बच्ची, का अपन घर उजड़तू है। अरे जेठानी जी, तुम्हारी जैसी जिंदगी हम नहीं जिया चाहित है कि वही घर में कैद रही। पैसा ऐंठो, ऐस मौज करो। शिवकला का घर यही है? हाँ पुलिस इंस्पेक्टर, यही है। अरे पुलिस इंस्पेक्टर, देखा मैं दामाद बाबू हमरे बिटिया कता परेशान करत ही। हाँ पुलिस इंस्पेक्टर, इनका जौन है, इनके ऊपर बहुत बड़ा केस लगाओ, और नहीं तो कह दियो, कह दियो कि हमारी बिटिया का, हमारे नाती भवा 50,000 रुपया महीना कम से कम दिए, इनके घर में हमारे नाती का हम ना भेजबे, कौनो भरोसा नहीं ना। बहुत बहुत बेकार इनके फैमिली दामाद है सब, हमारी बिटिया को परेशान करत, हमारे पोते नाती का कहाँ जौन है कि कदर करिहैं। तुम बताओ, तुम्हारा लड़का है छोटा सा बच्चा? अरे इंस्पेक्टर साहब, का बताई, जब पहले बियाह भवा तो दहेज खातिन प्रताड़ित करिन, मारिन पीटिन, हमरे नैहरे वालन से पैसा लीन, खूब लूटिन। अब वही की बाद अब लड़का होइगा तब कहत अबहिनो पैसा दिया तो ये लड़का लइ जा पालब पोसब। अब बताओ इंस्पेक्टर साहब, का करी? आई इनके ऊपर आठ नौ धारा लगाओ, बहुत हमका परेशान करिन। अब कह दियो कम से कम 50,000 रुपया महीना दिए लड़का का पाले का, कस्टडी का। अब लड़का हमरे पास रही, हम इनके पास ना भेजब। कम से कम पैसा वैसा दिया है, हम अपने लगे, इनके लगे भरोसा नहीं। जब हमका मारिन घर भर मिलके, तो लड़का का काहे ना मरिहैं? क्यों जी, तुम इसके हस्बैंड हो? जी, इसके हस्बैंड हम ही हैं, लेकिन इंस्पेक्टर साहब, ई सरासर झूठ ही है। ई उल्टा हमका प्रताड़ित करती हैं, हमका ब्लैकमेल करती है, हमसे पैसा चूसा जात, इनके मायके वाले सब चूसा थे। उल्टा जौन है केस लगाए रही हैं, आरोप लगाए रही हैं। हाँ इंस्पेक्टर साहब, उल्टा उल्टा केस लगाए रही हैं, जौन है जानत नहीं इंस्पेक्टर साहब, कौनो प्रूफ नहीं न, लेकिन बहुत पैसा दे चुके इनके मायके वालन का इनका। अबहिन थोड़ी देर पहले के बात आए रही, जब हम अंचे आए तो मुँह नहीं देखाइन लड़का, कहिन ना देखउबे जब तक 2 लाख रुपया ना दियो। चेक पर साइन कराइन तो कम से कम वही के दर्शन कराइन। मुझे पता है, आजकल लोग ऐसे ही करते हैं, समझ गई? और तू मोटी, तू आई बताने, ससुराल की है ना तू इसकी भाभी, तू आई बताने। दहेज प्रथा, दहेज के लिए जो है कि तुम लोग इसको सता रहे हो लड़की को, हाँ? अब तो तू अंदर जाएगी मोटी, और ये भी अंदर जाएगा, समझ गई? हाँ इंस्पेक्टर साहब, इन लोग का अरेस्ट करो, ऐसा कानून धारा लगाओ कि केस चलत रहे, लेकिन ई कमाए के हमका दिए 50,000 महीना, नहीं लड़का का हम सेव पलबे का सका। देखो, तुम परेशान मत हो, मैं इनके ऊपर ऐसे धारा लगाऊंगा कि बच के कहीं नहीं जाएगा। मुझे पता है आजकल सब लड़के ऐसे ही होते हैं, सब दहेज के मामले में बहुत ज्यादा प्रताड़ित करते हैं लड़कियों को। तुम टेंशन मत लो, ठीक है? और 50,000 रुपया महीना तो ये देगा ही देगा, आखिर लड़के को पालना पोसना का खर्चा नहीं लगेगा? अरे इंस्पेक्टर साहब, बिना पक्ष, बिना सच्चाई जाने आप ये बहुत बड़ा अनर्थ कर रहे हो। हाँ इंस्पेक्टर साहब, यकीन करो, कौनो प्रूफ नहीं, लेकिन हम लोग तो और कही थे कि हमरे घरे चलो रहो चले। चुप कर मोटी, you are under arrest. चल थाने में तुझसे बात करूंगा, तुम दोनों लोग से ऐसा केस लगाऊंगा तुम दोनों लोग को, देवर भाभी मिलके उसको सताते हो बेचारी को। अरे इंस्पेक्टर साहब, आजकल आदमिन के कौनो सुनवाई नहीं, सब औरतन के सुनवाई है, बस यह बाकी रहि गा रहे। आय, एक तो जौन है गलती ई करिन, ऊपर से सजा हम भुगती। चलो इंस्पेक्टर साहब, चलो। आजकल यह होइ रहा इंस्पेक्टर साहब, अब सुने नहीं ना। हे इंस्पेक्टर साहब, ऊ केस याद करो, अतुल सुभाष के केस, जौन बिना फर्जी का औरत लगाए के जौन है कि अतुल सुभाष जी का फंसाइसी, उमा कई के गलती रही है? उही तना एग्जैक्ट इहाँ जौन हमरे देवर के कौनो गलती नहीं ना। अतुल सुभाष भैया जौन है कि देख लियो, अपने आप पर सुसाइड कर लिहिनी। इही तना गलत कानून, गलत जौन है कि बिना दोनों पक्ष जाने जौन है सजा सुनाई द्यात है। ई एकदम गलत है। आखिर आदमिन का कौनो दोष नहीं रहत, तबहिनो आदमी बेचारे सजा भुगतन। मानित कि कबो कबो आदमिन के गलती रहत है, लेकिन हमरे यहाँ ऐसा कुछ नहीं है, ऐसा कुछ नहीं है। अरे मैडम, तुमने अच्छा याद दिलाया। अतुल सुभाष तो बेचारा इसी तरह केस में सुसाइड कर लिया। ये तो बहुत बड़ा गड़बड़ करने जा रहा था मैं। वो क्या नाम है कि अतुल सुभाष की तो कोई गलती नहीं थी। उसकी पत्नी इतना प्रताड़ित करती थी, उससे जो है पैसा मांगती थी, उसके जो है कि मायके वाले पैसा मांगते थे। ये तो मैंने सोचा ही नहीं। बिल्कुल वैसे ही केस है लगता है यहाँ। मैं तो बहुत गलत करने जा रहा था। हाँ इंस्पेक्टर साहब, बिल्कुल अतुल सुभाष वाली स्टोरी हमरे साथ हुई है, हमरे जीवन में यहाँ। अब आप एक अच्छे से जांच करो। You are under arrest. मुझे पता है तुम जैसी औरतों को। अतुल सुभाष वाली केस में ऐसा हुआ, दोबारा ऐसा इस देश में केस नहीं होना चाहिए। एकदम छानबीन होके करके तब मैं अरेस्ट करूंगा तुम दोनों में से किसी को, जिसकी गलती होगी। समझ गई? आजकल औरतें भी बड़ी चालाक होती हैं। अरे इंस्पेक्टर साहब, हमारी कौनो गलती नहीं, चाहे आप सीआईडी लगाई दियो, देख लियो, एक एक चेक कर लियो। सर, आप बात न मनिहो, अबहिन चेकबुक में साइन करे, अबहिन यही ठे रखी होई कहूँ। आप अबहिन यही लग्गे इंक्वायरी करो, अबहिन छानबीन कर लियो। ओए बुड्ढी, उठ। ए बुड्ढी, देख चेक ला, मुझे दिखा। अरे दादा, दादा, अब तो पकड़ी गए ना। हाँ, ये देखो, ये तो अभी अभी साइन करे गए हैं। तुम लोग बुड्ढी बुड्ढा, तुम लोग को भी अरेस्ट किया जाएगा। अपनी बेटी का साथ देते हो गलत काम में, हैं? पैसे ऐंठते हो अपने दामाद से, शर्म नहीं आती तुम लोग को? अब अरेस्ट किया जाएगा तुम लोग को। और तुम बच्चे की आड़ में 50,000 रुपए मांग रही हो उससे, आए? शर्म नहीं आती तुमको ऐसा काम करते हुए? चलो, थाने की हवा खाओगे ना, तब तुम्हें समझ में आएगा। और ये बच्चा दो अपने पति को, चलो अपनी जेठानी को दो। इंस्पेक्टर साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद, जौना कि आप सच्चाई देख लिहो। बिना सच्चाई जाने अबहिन बहुत बड़ी गड़बड़ होइ जात है। इंस्पेक्टर साहब, बस इतनी इजाजत चाहित है कि ई बच्चा लइके हमका भेजो, और जौन है कि हमरे भाभी पलिहैं, हम अपनी पत्नी के हाथ में नहीं दिया चाहित है। इनके ऊपर कौनो भरोसा नहीं इंस्पेक्टर साहब। हमरे रहते हुए भी एक बॉयफ्रेंड इनके है, उनके साथे घूमती हैं, हमसे पैसा ले लेके उनके साथ उड़ती खाती हैं। ठीक है, आज से ये बच्चा लेकर तुम लोग घर जाओ, पालो पोसो, और इसको तो मैं हवालात में, इसको जो है कि वहां की हवा खिलाता हूँ, और इन दोनों बूढ़े बुड्ढों को भी। हे बुड्ढी बुड्ढा, तुमको स्पेशल निमंत्रण देना पड़ेगा, चलो उठ के। हमका होइ सके तो माफ कर दिया आप लोग। चुपचाप चली जाओ यहाँ से, मेरी नजरन के सामने से। माफी मांगे कौनो जरूरत नहीं, बहुत सताए हो तुम लोग। चलो, माफी वाफी अब थाने मांगे चले, चलो निकलो यहाँ से। देखे भैया बाबू बहिनी लोग, आजकल यही तना हुआत है। अक्सर जौन औरतें रहती पढ़ी लिखी, औरतन के सुनवाई दहेज प्रथा लगा देती, बेचारे पति जौन है कि वही में यहाँ केस लड़त लड़त अपने आप का यहाँ कुर्बान कर द्यात है। अबे देखे नहीं ना आप लोग अतुल सुभाष के केस में यहाँ का हुआ है, आप लोग ना देखे हो जरूर सर्च करके देख लिहो। वही सेम टू सेम कहानी रही हमरे देवर राजा के, बहुत तेज औरत रही। अब लड़िका हम पंचे पाए गए, लइके जाए रहेन, इनके अगर हवाले करी तो फिर लड़िको न पलती और यही तना पैसा ले ले हमरे देवर का परेशान करे रहती। यही तना न होते तो कौन अतुल सुभाष की तरह परेशान रहती हमरे देवर राजा। लेकिन पुलिस जी का याद दिलाए के अतुल सुभाष के स्टोरी, उनका जौन है आँखी खोल दीना हम लोग। बहुत बेचारे पति हुआत कि उनके सुनवाई नहीं हुआत कोर्ट कचहरी में ही इतना बेचारे जौन है माने जद मानित कि बहुत बहुत गलती दहेज प्रथा जौन है प्रताड़ित करत हैं पति, लेकिन बहुत बहुत बिना दहेज और बिना प्रताड़ित करे ये औरतें प्रताड़ित करती हैं, इतना पैसा चूसती हैं। तो बाकी आप लोगन का ये स्टोरी कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताओ। दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए बहनी और दिए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते।